नमस्ते भैया, अरे आपको सबका सत्यम के ब्लॉग में स्वागत है। और चलते ही दिखावे, शूटिंग होती है गाना के, कैसन शूटिंग होत है, आप सबका चलते ही दिखावे। देखिए भैया, शूटिंग होती है, बैठा हैं सब। देखें भैया। इधर आओ, इधर आओ। अरे यार, ये तो वही है। हमरी दुख से भरल बा गगरिया, सुनी हो मोरी सखिया। देखे भैया, शूटिंग हो रही है। रोज रोज सता एक्टर वो बैठा है सामने, रमेश, कैमरामैन मनोज भाई। सब पूरा टीम इकट्ठा है, गाना की शूटिंग चलती है। एक्शन। देखें आप सब शूटिंग कैसे हो, देख लें। देखे भाई, शूटिंग चल दिया है, ब्लॉग वीडियो मजा लेत रहा है ऐसे। हमरो के हम देख ले मामा। रमेश भैया पीतन ना, लेकिन एक्टिंग बहुत गजब करातन पिए वाले। लागे आप सब लोग पीबे करातन। चल तो ये शूट करे। झगड़ा हो लगे तो ये चलाएंगे। और वो ठीक है। जब इनके कोमल के कोई शिवम। ठीक है? एकदम एक बार इनका दे ना। हाँ, रेडी? ए, रेडी? भैया, गाना है नहीं क्या शूट होता है एकदम। नमस्कार, प्रणाम आप लोगों को। बस। मैं रूपा पटेल, देहाती सिंगर, आप लोगों का स्वागत करते हैं। हमारे गाने का शूट हो रहा है और ये हमारे कोमल राज, हमारे गाना की एक्टर हैं। और वो देखिए उधर कैमरा करिए भैया, वो हमारे भैया रमेश भैया गाना के एक्टर हैं। शूटिंग चलती है भाई, देख ले। हमरी दुख से भरल बा गगरिया, सुनी हो मोरी सखिया, बलम हमें भैया, बहुत सुना, एक्टिंग करे यार, लेकिन इनका चेहरा एक भी नहीं है। हाँ। ओवर हो। देखिए इसको। चेहरा एक तरफ से है। ठीक है, ठीक है। और ठीक कर रहे हैं। नहीं। अबे रुको, मारिए तो हम मुझे जैसे हम पहले एक दिन ठीक। पहले मारे का है, जब पहले जैसे आई का तब भाग गए से, तब एक भी कहीं ये बोतल छोड़ लगी। हाँ, तो हाँ, ठीक है, तू अच्छा, खड़ा हो, मारे। आपके चेहरा नया होता है। अच्छा, हम कहेंगे तो होगा, ये वाले कमरे। हाँ, ये मुझे और बताइए, चेहरा नया होता है। हाँ भैया। वो खड़ा हो मारा तुमने। ना ही, एक दिन बैठा है, आप ये और जो है ना, लुक्कड़ है ना, तो कहाँ बैठे रहा, मत। कहाँ हूँ मैं? ये नहीं सही है? हाँ? हाँ। शूटिंग चल दिया है भाई, देखत जा। चला। रेडी? फ्लैश ले खड़ा ही। एक्शन! बाय। अरे यार, वो मत करो, अभी नहीं करे जा। इतने 25 पे सुनाइए। इतना जने इकट्ठा हैं, देखा भैया सब एक ऐती। या बाटे। बहुत खतरनाक भीड़ लगा, देख के आधा जने चला गए। शूटिंग देखे आए हैं भाई सब। आ रहे हैं पूरा गाँव देखने वाले, लेकिन आधा जने चला गए, लड़कियों ने छेक लीन रहे थे। कितना जने इकट्ठा हैं भाई, देख लिया। लाइट भैया, लाइट। चला। दिखाओ यार, दिखाई नहीं दे रहा है। जान ला। एक बार बुलवा दे, हो गया। एक बार बुलवा दिया। चला। ये बोलो, खड़े हो, सीएम देहाती के लिए, सत्यम के बोलो। हमारा इसको इधर लाओ यार। भैया, ये हैं हमारे मामा। और कपड़ा ना लगा थी। देखिए गौर से इस चेहरे को। यही सब है। इस मेले में। ये बारात वाला की था तो है। हाँ? बारात के लिए चल रहे? ए, चला यार, आओ, चला, आओ। चला। तुम मारुति में बैठे हैं। चला यार, ये बोलवा, भैया, आई गया एक जने घरे शूट करे। भैया, मंगल भैया के घर आ, मंगल भैया के। ई मंगल घर आए? हाँ। हाँ। देखे भैया, शूट करते ही। भैया। ये बैठा है मनोज कैमरा। जयराम भैया, कहाँ थे भैया? देखा, हम गाना शूट करे आए ही, रूपा ऑफिशियल राइट पे ई गाना पड़े, ई सत्यम देहाती कॉमेडी। सत्यम के ब्लॉग। सत्यम के ब्लॉग। और सत्यम के ब्लॉग, सॉरी भैया, ना जानते रहे भैया, जबान ये लड़बड़ा, ये चमड़े जबान, ये कौनो गलती ना भैया। अब भैया सब कुछ सपोर्ट करा, भा जानता है भैया, हमरे जौन सत्यम बाटन एक से एक अच्छी अच्छी वीडियो जो ना देत हैं सबका ना। हाँ, भैया, सब इनका सपोर्ट करा, और लाइक करा, कमेंट करा, जानता भैया, बहुत अच्छा है भैया, दिल के एकदम साफ बाटन। हम गाना के जौन शूट करे चलते ही कौनो बेड वाली सीन है, थोड़ा अच्छी रोमांटिक सीन है, चलते ही करे। और सब केहू जौन बाटे भैया, सब्सक्राइब वाला चैनल है, ठीक है भैया, चलते हैं, ठीक है। कई बार बात है, ताली यार। कपड़ा सिर्फ रखू, ठीक है? ये इतना सीन तो काटब, कपड़ा रखू, है? रखा, रेडी, एक्शन, रखा, जल्दी जल्दी रखा, जल्दी रखा और रखा। कपड़ा दबा है तबे ना बंद होता, फिर से खोलो। अब ओकर ऊपर ले। भैया देखा, शूटिंग चलती है अभी। बताई दरदिया सुनी हो मोरी सखिया, बलम हमें रोज रोज सता। नीचे मुड़ कर रहो तुम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, सुखी रहा, सुखी रहा। बैठ जा।